महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। कैसे पूजूं तोय मैया ये ना जानूं मैं मैया, कैसे पूजूं तोय मैया ये ना जानूं मैं मैया। कैसे करूंगी पूजा राधा सखी की, कैसे करूंगी पूजा राधा सखी की। महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। चंदन और पान लेके तुझको नहलाऊं मैया, चंदन और पानी लेके तुझको नहलाऊं मैया। माला जपूंगी हरि राधा सखी की, माला जपूंगी हरि राधा सखी की। महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। फूलों की चुन चुन मैया माला बनाऊं, फूलों की चुन चुन मैया माला बनाऊं। बेड़ी बनाऊं हरि राधा सखी की, बेड़ी बनाऊं हरि राधा सखी की। महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। मेवा मिश्री को मैया भोग लगाऊंगी, मेवा मिश्री को मैया भोग लगाऊंगी। कृपा बरसाएगी हरि राधा सखी जी, कृपा बरसाएगी हरि राधा सखी की। महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। कैसे पूजूं तोय मैया ये ना जानूं मैं मैया, कैसे पूजूं तोय मैया ये ना जानूं मैं मैया। महिमा निराली मैया एकादशी की, महिमा निराली मैया एकादशी की। अरे मटका, अभी तहार खाना पानी नाई बना है, 1 घंटा से खाना बनत है तहार। खनवा बन गए अम्मा, खनवा खाए के बा का? नाही, आज हम्मे खाना नाई खाए के बाय। हाँ, आज तुहैं याद नाई बा का हुआ का? आज एकादशी हुआ, एकादशी बरत नाई रहबू, भूखी नाई रहबू का? अरे अम्मा, ई तो जानत रहन एकादशी हो, लेकिन हम नाई जानत रहन बरत रहे के बा। हम तो पूरा खाना बनाई लिए है, अब ऐसा ना हो खाना बहाई जाई, नुकसान होई। हाँ, अपना रह जाओ भूखी और हम खाना खाई लेबई। नाई, तुहू बरत रखो, तुहू रखे खाई बरत। ई का हर एकादशी में नाई रहब, नाई रहब। एको एकादशी रहा थी, हम देखो एको एकादशी नाई छोड़ी था। एकादशी रहे से जतना पाप हुअत है, कुल पुण्य में बदल जात है, पाप जौन है नष्ट होइ जात है। हाँ, बहुत पुण्य मिलत है एकादशी के बरत रहे के। यही नाते मोटका अब की तुहैं एकादशी बरत रखे खाई। अम्मा, हमार बहुत तेज सिर दर्द हुअत है, हम नाई रख पाइब अम्मा, बहुत कपार एकदम फाटा जात है एकदम, हम नाई रख पाइब बरत। ऐसा ना, ई कुल बहाना हमें नाई चाही, बरत रखे के तो रखे के। हम जाइत है सामान आने झिठौन कई। हाँ, और याद रहे, सुबेरे उठ के सुपेला या सूप जौन हुए तौन पीटे के रही गन्ना के बेड़ी से। यही नाते जाइत है गन्ना के पेड़ी आने, और जाइत है कुली आने व्यवस्था करे हैं। और आज एकादशी हुए, आज तुलसी विवाह हुए, और तुलसियो जी कई पूजा पाठ कइ लिहू, चुनरी और कुल चढ़ाए बढ़ाए दिहू माला वाला। हाँ अम्मा, हम कुल कइ लेबई। हाँ अम्मा, कुल कइ देबई, खाली हम बरतवा नाई रह पाइबे अम्मा, बरतवा अपना रह जाओ। ऐसा ना, तू कुछ ना करो, हम कुल कइ लेबे, लेकिन तुहैं बरतवा रहे खाए आज, तुहैं बरत रहे खाए तो रहे खाए, एकादशी चाहे जैसे रहे खाए। हम जाइत है, हमार बात याद रही। हाँ, एकादशी के बरत रहे खाए तो रहे खाए। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, हई तहार सुपेला लई गए रहन ना, हम कहन तहार सुपेला दे आई, नहीं तो तहार बुढ़िया गुस्सा आई। बहिनी, बहुत बढ़िया कहियो सुपेला ले आयो। हम चार ठो गरिये पाई होई, हमार बुढ़िया चार ठो गारी दिहे होत यहाँ। अगर जाने होत कि एकादशी हो या सूप दिहे है मंगनी, जानो बहुत गारी पाई, बहुत बढ़िया किहू है। ये जिज्जी, तो जाबू नाई गन्नवा तोड़े? चलो गन्नवा तोड़ी आवा जाए। अच्छा ठीक बाय, अब भाई अम्मा आई जाए, अम्मा से पूछ के तब जाई गन्नवा तोड़े ले आइबे तोहरे लोग के सथवा। अरे दखिनहा, ई सुपेला कहाँ ले जात हियो? ले भैया, अब का होई? अरे अम्मा, कुछो नाई, सुपेलवा उहे जीजी से मांग के देखत रहन कि सुपेलवा तहार कैसन बाटे। अरे आज भिनसहरवा काम लागी ना, ढिठौन नाई हुआ पीटे कई। हाँ, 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 रख दो सुपेला, हमरे खटिया पे ले जाके रख दो। हाँ, आज मंगनी वंगनी नाई दे जाता सुपेला, हाँ, रख दो। बहिनी, जान बचे तो लाखों पाए। अगर बुढ़िया जाने हुअत कि हम सुपेला मांग के ले गए रहन, तो दोनों जने की इज्जत बनाई दियत, हाँ। ये अम्मा, अम्मा हो, कही थे ना कि ना हुए तो लइके जाई दखिनहा के और गन्नवा तोड़ लाई, आखिर में के लाई, इनहू ना आई घरे, तो ना हो जाई इन्हीं लोग के साथे गन्ना ले आई। हाँ, ऐसन है, जाओ गन्ना ले आओ इनके लोग के साथ है, और गन्ना लाई के और बढ़िया चावल के आटा से कुल बनाए बनाए दिए रंगोली। मुंगेली, जौन बनत ओनत है, कुल बनाई के सजाए वजाए दिहे। और तुलसियो जी के सामान जौन चढ़ावे ओढ़ावे क होई के इकट्ठा कइ लिए, काहे से दिया जराई के, और हरू करे क है, और भिनसहरा के का करे क है, और गन्ना लाइ के तोड़ के पूजा घर में रख दिहे, जहाँ पूजा घर बाटे। ठीक बाटे अम्मा, ठीक बा। लेकिन ई तू ना भुलाई जायू कि बरतवा तुहे नाई रहे क है, तुहे तो बरतवा रहे क है, चाहे जैसे रहे क है, दुनिया यहाँ से बाहर हो जाए, लेकिन तुहे आज एकादशी का बरत रहे के परी। का हुआ बूढ़ा, जबरदस्ती रखइबू, जब नाई रखे चाहत ही? अरे दखिनहा, उहे कब से समझावत ही हम अम्मा का अपने, कब से समझावत ही कि जबरदस्ती केहू बरत औरत नाई रख जात है, लेकिन अम्मा हमार मनते नहीं। बताओ, हम खाना बनाई लिए ही, इतना अनाज का अपमान होई, हैं? ओका हम खाई ले, पेट हमार सिर जल जतई, तनी पुण्य मिलत। अब कहा थी जे बरत रहत है, तेका पाप नष्ट होई के पुण्य मिलत है, तो ई पाप नाई हो, अनाज बहाई जाई। अम्मा, अगले साल रहब हम। 4 साल से, 4 साल से तुमसे कहते है कि रहो, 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 आज ही बहाना, आजू बहाना, तबही बहाना, तब सर दर्द होता, तबही होता। अब की कौनो बहाना नाई मोटका, अब की तुम्हें बरत रहे के परी, चाहे जौन होई जाई। आखिरी हमार फैसला रहा, हम जाइत है, अब जाओ गन्ना वन्ना लई आओ तोड़ के। कहो जिज्जी, तहार बूढ़ा तो तुम्हें फंसाए देहेन, तुम्हें बरत रखे के परी। अरे रही नाई जा तू बरत का भाई, आराम दे। अब जिज्जी हमहू बरत रह जाइत, लेकिन हम पहले में गन्ना वही चूस लिए है। पहले जो गन्ना ना चूसे हुए तो एकादशी के बरत रही, तो एकादशी के बरत रहे, बहुत पुण्य मिलत है, बहुते। अरे दखिनहा, तुहे नाई पता है, हम्मे बहुत दिक्कत होत है बरत वरत रहे में। हम कौनो बरत वरत रहे नाई पाइत, हम खाए बिना नाई रह पाइत हो, हम बरत वरत नाई रह पाइत। चला ऐसे उखड़िया तूर लाई, ललका बलैबू? हाँ, हाँ, ललका कहीं वही खेत में मिली है ललका। हाँ, चला जिज्जी। हाँ, ठीक, चला। चला जल्दी जल्दी ले आई, बहुत घरे काम बा। हाँ जिज्जी, चला जल्दी जल्दी, ललका वहीं अगोरत हुई हैं। कहो जिज्जी, यही खेते में से उखड़िया तूर जाए? हाँ, ये दखिनहिया केतना गजब करत है तई। मने उखड़ी खेत बाटे आगे तो और फूल एक खेते में से तू फुलवारी तूर जाई। चल घुस और तूर। ऐसा नहीं जिज्जी, हम अकेला नाई हलब, अब कुछ हुए तब चलो तीनों जनी हलका आपन एक ठुक तूड़ो। हाँ, हाँ, दखिनहिया सही कहत ही भाई, काहे केहू संती केहू तोड़ी। हाँ, हम तो परुइया तूड़े रहे, हमार हथवे बउच गया रहा है, यही नाते सब सबके नाई तोड़ी। हाँ, एक मनई आपन आपन सब तोड़ ले। इस बारे आवे दलिद्दर जाए, इस बारे आवे दलिद्दर जाए। कहो ललिका, ई तू कहा कहत हो दिना अजोरा में? अरे अबहिन नाई कहे के चाही, जिज्जी से पूछा। कहो जिज्जी, अबहिन नाई कही जाई? अरे तू पागल होई गऊ ललका, तहार दिमागवा मतिया भ्रष्ट होई गा बाटे। और अबहिन कही जाई कि जब जावा जाई भिनसहरा में पीटे सुपियला या सूप जेकरे हुई, वही गन्ना से इसे पीट जाई, यही गन्नवा तूर जाई जौन ओकर पेड़िया से। ओकरे बाद जौन गन्नवा का जौन रही उ चूस जाई गन्नवा वह दिना। और जौन पेड़िया रही उसे पीट जाई, जानू तब कही जाई इस बारे आवे दलिद्दर जाए, इस बारे आवे दलिद्दर जाए। अबहिन थोड़ी ना, भतार काटे तुम्हें कुछ पता बा कि नाई पता बा। चलो घुसा एक आखिर उखड़ी तूरा, चलो। पहिले हम जाइत है बाबू, आपन तूर लाइत है। ओ देखो भतार काटा, तू बतुआते रह गो, वो दखिनहिया हली गए खेते में, आ तूड़े। ऐसा है, हम आपन तूर लाइन, जा तोहरहू लोग तूड़ लाओ आपन आपन। ए, वही में से हमहू दे दो एक ठू। नाई, हम नाई देब, हमरे बहुत परिवार है, जा तोहरहू लोग तूड़ के लेके आओ। अरे जा जिज्जी, तुहैं ई देख ललकी गए बाटे, पिछवे रहा तो तुहू तूड़ लाओ, जाओ गन्नवा जाओ। यही कहे रे दखिनहिया, हमहू तूड़ लाइन बायू। अरे जिज्जी, ललका कहाँ रहि गई? अरे जनते नाई, वो ललचहिन बाटे, ढेर कुली तूड़ के तब्बे आई वो। अरे हमारे जिज्जी, हम तो तूड़ी नाई पावत रहे गन्नवा राम धे, हमार लागत रहा हथवे बउच जाई, जैसे परुइया तहार बउचा रहा। ऐसन भाई, अब चलो, लेट होत है घरे, और काम करे का, बुढ़िया हमार गुस्सा ही, चलो। तो बहिनी तूड़ लिहन, चलो अपने अपने घरे जल्दी से, हाँ, पहुँच के पूजा शुरू करे कोई। ए जिज्जी, चलो गाना गाओ, तुलसी विवाह, राधा जी के कुछ है भजन कर लिया तब चलो। कृष्ण राधा खेल रहे हैं, कृष्ण राधा खेल रहे, देखो गागर गंगा जल पानी में, देखो गागर गंगा जल पानी में, खेलत खेलत राधा हार गई हो, खेलत खेलत राधा हार गई, उ तो झुमका गिरावे पानी में, उ तो झुमका गिरावे पानी में। कृष्ण राधा खेल रहे हैं, कृष्ण राधा खेल रहे हैं, देखो गागर गंगा जल पानी में। यही वचन सुने कृष्ण का धाई, यही वचन सुने कृष्ण का धाई, वो तो कूदे झमाझम पानी में, वो तो कूदे झमाझम पानी में। कृष्ण राधा खेल रहे हैं, कृष्ण राधा खेल रहे, देखो गागर गंगा जल पानी में, देखो गागर गंगा जल पानी में। खेलत खेलत राधा हार गई हो, बुढ़िया हमार करकच करत ही, वैसे खाना नाई खाई देती कि बरत रहे क है, बरत रहे क है। चलो जिज्जी, नाहीं तो हमहू गारी पाइब। अरे मोटका, इतना बढ़िया सजावट, इतना बढ़िया रंगोली तोहरे आवत है, हम तो जनते नाहीं रहेन। अरे अम्मा, हर सलिए करी थे, हर सलिए तू भुलाई जाती हो। आओ बैठो, तुलसी जी कइ जाई थे, कुल सामान वामान चढ़ाए, आओ तनी भजन गाना कहानी कुल होई जाए है, आओ। हमार पतोहिया बड़ी लायक है, लेकिन मोटका ई कुल कइ लिहू, लेकिन ई ना जानियो कि हम्मै खुश कइ लेबू, बरतवा तुहैं रहे के परी। अच्छा आओ, पहिले तुलसी जी का कुछ भजन हो जाए, आओ। सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी, सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी, जब तुमने राधा रूप धरा, जब तुमने राधा रूप धरा, कान्हा बने बनवारी दीवाना तेरा बनवारी, कान्हा बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने रुक्मणी रूप धरा, जब तुमने रुक्मणी रूप धरा, द्वारिकाधीश बने बनवारी दीवाना तेरा बनवारी, द्वारिकाधीश बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने लक्ष्मी रूप धरा, जब तुमने लक्ष्मी रूप धरा, श्री हरि बने बनवारी दीवाना तेरा बनवारी, श्री हरि बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने सीता रूप धरा, जब तुमने सीता रूप धरा, श्री राम बने बनवारी दीवाना तेरा बनवारी, श्री राम बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी, सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने तुलसा रूप धरा, जब तुमने तुलसा रूप धरा, सालिग्राम बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने, सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी। जब तुमने तुलसा रूप धरा, जब तुमने तुलसा रूप धरा, सालिग्राम बने बनवारी दीवाना तेरा बनवारी, सालिग्राम बने बनवारी दीवाना तेरा बनवारी। सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी, सुन तुलसा महारानी दीवाना तेरा बनवारी। अरे मोटकी, बहुत बढ़िया तुलसी जी का भजन रहा, बहुते बढ़िया, मन मन खुश होइ गए। हाँ, और तनी हमें बताई दे ना पतोहिया कि कब से तुलसी विवाह होए लागे, कैसे का है, वैसे हमें तनी बार कहानी वहानी सुनाई दे। अरे अम्मा, बहुत लंबी कहानी है, लेकिन तुम्हें हम ऐसे छोट मोट में समझाई देत है। हाँ, वृंदा रही हैं जलंधर, जलंधर रही शिव जी के भक्त, बहुत बड़ा शिव जी के भक्त रही। हाँ, तो वृंदा उनके पत्नी रही। अब एकदम वो पवित्र रही, एकदम पवित्र रही कि उनके पवित्र हो वजह से उन्हें जलंधर के शक्ति बढ़त जात रहा, उन्हें केउ देवते हराए नाई पावत रहिन हैं। तो यही के नाते सब योजना देवते लोग मिलके बनाइन कि विष्णु जी का तैयार कीन कि विष्णु जी उनके तपस्या, उनके पवित्रता भंग करें। तो विष्णु जी तैयार होइ गइन, काहे से कल्याण के हित रहा वही में सबके जगत के, हैं, सबके वही में कल्याण रहा है। तो विष्णु जी जलंधर के रूप धारण कई के वृंदा के लगे गइन, अब उनके पवित्रता भंग कई दिहिन। तो वृंदा गुस्साए गई, क्रोधित होइ गई। तो वृंदा उन्हें श्राप दे दिहिन कि जाइए, आप पत्थर हो जाएंगे। तो उन्हें तब से विष्णु जी शालिग्राम में प्रवेश कइलिन, तब से शालिग्राम बन गए पत्थर। तो विष्णु जी स्वीकार कइलिन उनके श्राप, काहे से वह गलती किहे रहिन। तो उनके भक्ति से, उनके पवित्रता से बहुत विष्णु जी भी प्रसन्न रहिन। ओकरे बाद से तब्बे से, और तब लक्ष्मी जी जब उन्हें श्राप दे उठा, वृंदा उन्हें श्राप दे दी कि जाओ पत्थर होइ जाइए, तो लक्ष्मी जी उन्हें श्राप दी कि तू उन्हें वृंदा के कि जाओ तू लकड़ी होइ जाबू। तो वह तुलसी जी का। तो विष्णु जी उन्हें कहिन कि आप वृंदा तुलसी के रूप में मानी जाएंगी, उन्हें तुलसी के रूप में और विष्णु रूप शालिग्राम से। तब्बे से इनके विवाह होवे लाग, वहीं से शुरू होइ गए। और जे विवाह करत है बहुत शुभ होत है और बहुत पुण्य मिलत है। तुलसी जी बहुत खुश होत ही। तब से जलंधर के मारे खातिर ई योजना बना और जब इनका पवित्रता भंग होइ गए तो जलंधर मारा गए। यह कहानी रहा अम्मा। अच्छा, चला अब ई कुल होइ गए, जौन तुलसी जी का विवाह रहा, उ कुल होइ गए, और यार रंगोली उंगोली तहार होइ गए। हाँ, तो अब बताओ, तू बरत हौ कि नाई हौ? सही बताई कि झूठा अम्मा? आज के दिन नाई झूठ बोलत बनत। आई तू सही बताओ, बरत हौ कि नाई हौ? ऐसे ना अम्मा, महीना में जैठी एकादशी पड़ी, तू कहबू बरत रहो, बरत रहो। अरे तहार ई एज होइ गवा, तहार अवस्था होइ गवा, तू बरत रहो। और हम्मे का झूठे में बरत उरत रखत हू? अपने घर, अपने वही में करत हू, हमहू घसीटत हू बीचे में। अपने हम नाई भूख बर्दाश्त कर पाइब, हम नाई बरत उरत रह पाइब, हाँ। अरे मोरी मैया रे मैया, इनके लोग ऐसन झगड़ा आज के दिने करत हईन कि बाहरे तक सुनात है। अब बुढ़ंचा तुहू जब वो नाई भूखी रह पइहैं तो का करे जबरदस्ती भूखा रखा थी? काहे तोहन नाई रखते तो सोचते हमार पतोहिया ना रह पावे, हाँ? तोहन कुल दान पुण्य पाई जा, हमार पतोहिया ना पावे। अरे बूढ़ा, तो जबरदस्ती बरत रखवाए जात है केहू का, जब वो नाई रहे तैयार हईन? अब बड़की जिज्जी वैसे है, ललका जिज्जी हँसी लागत है, वो जबरदस्ती बरत रखवावत है, ये नहू भली भाई कि बरत नाई रह पावत ही। अरे यक्के दिन कई बात बाटे, पुण्य पइहैं, ये नहीं रही जाए, सास पतोह है ललका जिज्जी, सुबेरे झगड़ा किए हैं, नहीं कौनो तरीका हुए। ऐसन है ललका, अगर ही अम्मा हमार पुछाई दे भगवान से कि भगवान कही जाए कि तू जबरदस्ती व्रत रही जाओ तो हम व्रत रख लेई। अगर भगवान ही कहे, भगवान कहाथिन आपन शरीर जराओ, भगवान कहाथिन कि व्रत रही जाओ? तो भगवान कहाथिन खाना ना खाओ, नाई खाइबू? नहीं अम्मा, अगर भगवान से पुछाई दियो कि व्रत हम रख लिए, अगर भगवान मान जाए तो हम रख लिए व्रत, हाँ, नहीं तो हमरे बस के नाई है बात। देखियो बुढ़ंचा, इतना नीक पतोह पायो कि सीधे भगवाने से। अब जा, तोहरे में शक्ति हो तो तू भगवान से पूछ के आओ कि हमार पतोहिया व्रत रही कि नहीं, ओकरे बाद तब अपने पतोहिया के व्रत रखो। देखे दखिनहिया। इनके लोग गजबे खेला करतीन। मने अब बड़का जिज्जी भगवान से पूछ के तब्बे व्रत रहिहैं। चलो हो ललका जिज्जी, चलो अपने घरे काम है, चलो। अरे, अब तोहरे व्रत रहे के नाते हम जाई भगवान से पूछ के आई रही, भगवान के यहाँ हम जाई। अरे अम्मा, हमरे हँसी लागत है कि जबरदस्ती हमें व्रत रखवावत ही। हाँ, लेकिन हम नीरा जल नाई अम्मा, तोहरे कहे के नाते हम फरहार हम रह गए हई। हाँ, अरे अब ऐसे होई, भगवान कई चीज होए हैं, हम रहब नाई, अब कही दू अपना व्रत है अम्मा हम। अब चलो, अब खाए पी के सोवा जाए, कुल काम खत्म होइ गया, सुबहिये उठ के पीटे जाए खाई सूपा, याद है कि नहीं? हाँ, हाँ, पतोहिया याद है, चल, चल। ये जिज्जी, जिज्जी हो। अरे ये जिज्जी, जिज्जी उठाओ, चलो ढिटौन पीटे जाए खाई, चलो। अरे चोर आइ गए, चोर का, चोर आइ गए का? अरे जिज्जी हमरे पास है, अरे चलबू नहीं का ढिटौन पीटे? अरे बहिनी तोहरे लोग तो डरवाई दियो हमें बज्जर परे, इतना सुबहिये 3 बजे ढिटौन पीटे जाबू? हाँ, हाँ जिज्जी चलो, सबसे पहले जाए चाहिए, अच्छा हुआ थई, कुल दलिद्दरे चला जाथिन। हाँ जिज्जी हाँ। चलो धीरे में चलो, गोड़ दबाए के, अम्मा ना जागे, सोवत ही। हाँ चलो, चलो, चलो जल्दी जल्दी, धीरे धीरे चलो। अरे जिज्जी धीरे तो चलत ही, हाँ। तेज तेज चलाओ सब जनी। अरे राम हो राम, ई तो अम्मा पहिले आई गई। भतार काटे लगन जानत रहे कि हम्मे छोड़ देबू, है बिना गार्जियन के नाई जाए के चाहिए, जानो? वो तो हम जान पाइन तब धीरे धीरे आइन। चलो अब जैसे हम कहब वैसे कहियो। ईश्वर जाए दलिद्दर आवे, ईश्वर जाए दलिद्दर आवे। ये भतार काटन लोग सही से बोलो, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ऐसा नहीं कि अपने मन से ना बोलो, जैसे हम कही वैसे कहो। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। चलो अब सभे जनी सूपा पीट उठा, सभे जनी चलो घरे। सूपा पीट उठा, सभे जनी चलो घरे। ई का रे, जौन हम बोलत है तौन बोलत है? तू ही तो कहे रहो बूढ़ा, जौन हम बोलत तौन बोली, तो उहे बोली तो है। जा भतार काटा, पगले रह जाबू। तो भाई बहिन, भैया बाबू बहिनी लोगन, ढिठवन त्योहार हो एकादशी, तो हमरे लोग कई ओर ढिठवन कही जात है, आप लोग कई ओर का कही जात है, कमेंट कइके बतइहैं। और ढिठवन कई बहुत सारी बधाइयाँ आप लोग के हमरे मोटका जिज्जी टीम से। तो भाई बहिन, भैया बहिनी, दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा, अच्छा लगा हो तो कमेंट कइके जरूर बतइहैं। और हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलइहैं। आप लोग सपोर्ट करिहैं तब हम आगे बढ़ब। हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन, भैया बहिनी लोगन धन्यवाद। अब भैया बहिनी दीदी लोगन हमरे लोग के साथे कहो, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। तो भैया बहिनी दीदी लोगन हमार वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट कइके जरूर बतइहैं।